मारे पीटे के तो बहुत बड़ी बात तू कह दियो साहेब, हम इनके हाथ नाहीं लगायन है। ना भरोसा हुआ तो सथवै बाटे, तू यनहीं से फरियाए लियो, हम कसम खाए कहित है साहेब। जैसे 15-20 साल पहिले हम थोड़ बहुत मरकहा रहेन, तब का बात हुआ तो हम मानी लेते एक दाईं, लेकिन जब से बियाह भय है तब से हम मच्छर नाहीं मार पायन, चाहे कितना खून पी लिहा हुए हमार। और तू मनई मारे के बात कहत हो, इतना बड़ा जुलुम न करो साहेब हमरे ऊपर, गरीब मनई हन, कौनो मेर जीत खाइत है, रहम करो, हम नाहीं मारे पीटे बाटे नन्हे। साले फटीचर, झूठ बोलोगे तो अभी यहीं लतियाएंगे तुमको, थाने पर तो बाद में लेकर चलेंगे, पहले तबीयत से काढ़ेंगे तुमको, सारी गर्मी बहरे निकाल देंगे, उसके बाद बात करेंगे। तब साला जान ही ले लिया था उसकी, और उसके बाद कह रहा है मरबे नहीं किए हैं। माई बाप, तू हमार बतिया मनतेउ काहे नाई भाई? हम नाई मारन है तब नाई मारन है, यन्हे हमार मेहरारू मारिस है। अब जब वका तू लई जाए पाओ कौनो मेर तब लेहे जाओ, सारे कहिया 4-6 साल खातिर लेहे जाओ, कम से कम हमहू कुछ जी लेई। मने हम कहूँ परी बाटन जौन लेहे जइहैं हमें, हैं? अरे ये साहेब सुबह हुए अब्बे चला जइहैं, हमहीं मिलब तुहें का जाने रहे, बहुत सोच समझ के बोलो। हाँ, अब बोलो जौन बोलत रहे हुए। अब बड़े मर्द हो ना, तो मुँह पर बोले सीख लियो। ई मेहर कट्टई छोड़ दियो अब। यहाँ पारिवारिक झमेला नहीं चाहिए हमको। इस आदमी को क्यों मारा आपने भाई? हैं? क्यों मारा आपने बिना मतलब के? अब ऐसे कोई मारता है बताइए? 14-15 टाँका लगा है उसके सर में, अभी जरा सा और लग जाता तो मर जाता बेचारा। ये क्या तरीका हुआ भाई? हैं? क्यों मारा आपने इसको? पहिले पूरी बात जान लियो साहब, ओकरे बाद बोलो जौन बोले के होय। तो झूठ मूठ का आरोप हमें बिल्कुल नहीं बर्दाश्त का, बताई देत है। नहीं तो सच्चाई आप ही उजागर कर दीजिए, काहे मारी हैं इसको आप बिना मतलब? हम गोगिया का नाई मारन है साहब, वह अपने अरये बिचवा में आई गए है, गलती से चोटान्या है। पूछा उनसे कुछ, मने झूठ बोलित है हम? अच्छा, हमरे दुआ परानी के बीच में कुछ झगड़ा बाज गया रहा सबेरे सबेरे, तो वह लड़ाई वड़ाई हुअत रही। तब जैसे अपने मालिक का हम दो चार झापड़ मारन, तैसे ये छटक के भाग लिहिन। तब साहब, हमरे एक ठो फूले का लोटा है, बहुत पुरान है, मने खानदानी लोटा हुए उ, थोड़ा गरू मनावत है साहब, तो वह लोटवा हम बहाए का अपने मालिक का मारन। अब मालिक हमरे कहे से नहीं अनुभव है, तो ये बगलियाई गए। अब पता नहीं कहाँ से काल के काढ़ा गोगे भैया बिचवा में पहुँच गए, तो वह लोटवा इनके खोपड़ैया में लाग गए, यही नाते चोटाने हैं। तब यमहन हमार कौनो गलती है साहब? जैसे हमरे दुनो परानी के बीचे में आए तब तो चोटाने, बताओ, तू ही बताओ। ऐसा कैसे तोहर गलती नाई है? एका कहे थोड़ा तो फुर्सत पाए जाबो। मने साहब हम मर गए रहन, जैसा ही उ लोटवा लाग है तैसा ही बद्द से गिर पड़न है, 6 घंटा बेहोश रहन। उ तो कागज पुर्जा मजबूत रहा तो हमार जीव बच गए। ओकरे बाद कहत ही हमार गलतिये नाई है। जबरदस्ती ना बतवावे का बताए दे बात तो है हम। साहब या साहब, यह हमें मार डारे के कोशिश की ना, बाहर मुकदमा लिखा जाए चाहिए, हम ऐसा नाई छोड़ब, नाई छोड़ब, नाई छोड़ब। ने हम मर जाई तो हमारे लड़के बच्चे बनियवा हो जाते, अब तुम्हें ठट्ठेबाजी लागत है, मैंने देखा भी है जबरदस्ती। बात तो खैर सही है इस लड़के की। नहीं मैडम, ऐसा है, इसमें सारी की सारी गलती आपकी है। जैसा मारना पीटना है तो कौनो हल्की चीज फेंक के मारिए कि 2.5-3 किलो का लोटा फेंक के मार देंगी आप किसी को। मान लीजिए लड़का बीच में ना आता, वो लोटा आपके मालिक के सर में लग जाता तो बेचारा वहीं मर जाता तुरंत, हाँ? तब क्या करती आप? ऐसा है, इसमें सारी की सारी गलती आपकी है और हम इस पे मुकदमा लिख के रहेंगे, ऐसा नहीं जाने देंगे इस मामले को। फिर साहब वह जबरई पेले तू धई का बिना मतलब वाली। जैसे हमार बियाह आज नाई भय है, 15-16 साल ही होइ गए। और यह 15-16 साल में लोटा फेंक के मारत मारत हमार निशाना इतना पक्का पोढ़ होइ गया है कि जब अखिया मून के बहाय के मार दी तो जहाँ मारब वही दरी जाए के लागी, खोपड़ी ओपड़ी में नाई लागी। हम इनके पीठी बहाय के मारन रहा, तब इनका कद काठी थोड़ा ज्यादा है, ऊंच है, ये बच गए। अब बिचवा में गोगे आई गए, यही से उनके खोपड़िया में लाग है साहब। वो हमार पारिवारिक मामला हो, हम जानी थे कहाँ काव लागे है। और दूसरी चीज, कुल मामला हमरे अपने घरे होत रहा, मोहरे के बात हो, तो हमरे मोहरा पे का करत रहे, हाँ? बताओ हमें, जैसे हमरे मोहरे पाए तब तो इनके लाग। हमार मोहरा कौनो गुरुद्वारा, धर्मशाला, मंदिर, मस्जिद हुए, कौनो पब्लिक प्लेस नाई हुए, निजी मोहार हुए। वो पहरिया आए तो चोटाने, ना आए होते न चोट लागत। ये हमार रत्ती भर गलती नाई हो, ना हम मानब। बड़े आए हम मुकदमा लिखे वाले, मने तू ही कुल कानून पढ़े बाटे। हमरे बप्पा जज के ड्राइवर बाटे, अब फोन कर दिया तो भागे फुर्सत न मिली तुम्हें। बात तो खैर इनकी भी सही है। अच्छा गोगे जी, आप इनके दरवाजे पर क्यों गए थे भाई सुबह सुबह? जैसा जब विवाद हो रहा है तो उस जगह से दूरी बना के रखनी चाहिए, और खासकर पति पत्नी के विवाद में तो दूर दूर तक कहीं नहीं पहुंचना चाहिए। आप अपने दरवाजे पर बैठे होते तब चोट नहीं लगती आपको? क्यों गए थे आप इनके दरवाजे पर? ए साहेब, ई मेहरारू के मुँह देख के न बतुआवे का, बताए देत बाय। हमहू हल्का फुल्का मनई नाई हन, जुआ नेता हन, जुआ नेता। पूरा चुनाव सांसद जी के रैली में दरी बिछाएन है, झंडा लइके सबसे आगे चलत रहन। अब्बे हम सांसद जी के लगे फोन करब तब बहुत बात खराब होइ जाई। हमरे चोट लाग, यनके लोटा से लाग, और ये बहाय के मारिन तब लाग। मामला बनत है तो मुकदमा लिखो, हम ऐसा नाई छोड़ब तो नाई छोड़ब। नहीं, नहीं, गोगे भैया, यस है कि यमहन तोहरौ गलती डंडियात है थोड़ा। जैसा झंझटी के बियाह कौनो आज तो भय नाई है, 10-15 साल होइ गए। और यनकै मेहरारू मरकही है, पूरा गाँव जानत है, तुहू जानत हो, वमहन कौनो शंका नाई है। तब भैया, जब केहू के मेहरारू मरकही हुए जरूरत से ज्यादा, तब जानते हुए ओकरे मुहारे जाहिन का नाई चाही। और जब जाए, जैसे मजबूरी में अगर जाए के पड़े, तब बहुत सावधान रहे, हरदम कान पूँछ तन के रहे, जैसा कौनो खतरा बिलगा, तैसा सर्र से भाग ले के चाही। तब तू सावधानी बरतेव नाई, ओकरे बाद में जबरदस्ती वाली बात बतुआए शुरू कर दे बाटेव। जैसा चोट चपेट लाग तो गलत भय का हमहू मानित है, लेकिन तुहू तो कुछ गलत किहाव है, वका काहे तू भुलाए जात बाटेव? हाँ गोगे भैया, सही बात है हो। जैसा जब ई मामला भय है, तैसे हम जान पायन है, और जैसे जानन है, तैसे पूछन है चार छह मनई से कि आखिर गोगे झंझटी मोहरब करत का रहे। बरसात के सीजन में अपने मोहारे बैठे के चाही, ना यहर वहर जादे जाए के चाही। वका कुछ सावधानी बरतबे नाई करबो, तब जहमे घटना होइ जावा करी ऐसा। अरे काका, पहले पूरा मामलवा जान तो लियो, बिना जाने धइ के वसाए हो। जैसा 4-5 रोज से पानी बरसत है का के नाई जानत। पूरब लंग के पूरा रास्ता बूड़ा है वही पानी मा। और सबेरे सबेरे हम दिशा मैदान खरती जात रहन काका, तब जैसे पानी में हलिके नाई जाबे रहन, थोड़ा इनके मोहरवा ऊँचे है, झूर रहा, वह राह इख्तियार कइ लिहन। दिशा मैदान न निकरी हो, बताओ हमें। उ लोटवा लाग है, इनके मोहरब हमरे छूट गए है। पैंटवा में काय मारे न, तोरे सब समझो हमरा मजबूरी। दिशा मैदान खरती तो घर से डरियाहिन का परी कि घर ही निपट लेई। हाँ, यक्का तो सुनेन रहा कि गोगे वहीं दरी हैं, हगमारिन है, लेकिन अब जैसे होइ गए गोगे भैया, अब तोहार संजोग खराब रहा, समय सुकाल नाई ठीक रहा, मौके पहुँच गए, लाग गए, अब एका माफ कर दियो। जैसे गाँव के मामला हुए, कबो न कबो हर आदमी से जरूरत पड़त है, तब एका इतना खींचो ना। एक तरफा बतकही न कियो तोरे दुनो जने मिलके, का जाने रहो, हमहू यह गाँव के बड़ मनई मनाइत है, जमींदार के लड़का हन, यक्का जने बाटेन अपने बाप के, मने हम मरि छूटेन है वही लोटा से, ओकरे बाद न हम माफ कर देई, कौने करे जे माफ कर देई, हम ना कर पाई। साफ सुथरा बात सुन लो, ना करब, ना करब, ना करब, चाहे 10-5 बीघा बिकाए जाए, हम सुप्रीम कोर्ट तक जाब, यही नाई मानब, हम छोड़बे न करब कौनो कर में। गोगे यस है जबरदस्ती वाली बात न केहू का बताए, जैसे ठीक न खाई अब्बे। जैसे तोहरो मेहरारू तो मरकही है, उहो तो मारत पीटत है तुहें जब होत है तबे। अब्बे तोहार मेहरारू मारे हुआ तो झंझटी चटान होते तब तू का करते हो? मेहरारू वाले केस में सभई मजबूर रहत है भैया। अब यका बात तू खूब नीक के समझत बाटो, तो मेहरारू वाला केस हुआ, यही से थोड़े सहानुभूति बरतो यमहन। जवन तोहरे चोट चपेट लाग है, दवाई दरमत करायो है, ओकर सारा हर्जा खर्चा ले लियो, और 2-4 हजार ले लियो दवाई दरमत के, कुछ ताकत के दवाई के पैसा ले लियो, और माफी दे दियो झंझटी का। वहू बेचारे मजबूर बाटे, अब अन्य अरे बहुत सुख से नाई वह मार पीट दिहिन है तुहें। हाँ भैया गोगे, जैसा चौकी के बात चौका पे नाई ले जाए के चाही। गाँव के मामला हुए का गाँव में खतम कर दियो, और दोबारा से केहू के मोहारे जायो जेकर मेहरारू मरकही हुए, तब सावधानी से जायो बस। यह बतिया तो हमहू इतनी देर से करी थे काका, जैसे पैसा कौड़ी जवन चाहे तवन दे दिए, मामला खतम कर दिए। ठीक है झंझटी, अब ऐसा है कि जो भी खर्चा वर्चा लगा है गोगे का, वो पैसा तुम दे दियो, थोड़ा सेवा बर्दाश्त उसकी कर दो, मामले को खतम करो, बढ़ाने से कौनो फायदा नहीं है, नहीं तो ये कोर्ट कचहरी का मसला हो जाएगा। ठीक बा साहेब, तू जाओ, अब हमरे सब आपसदारी में निपटा लीन जाई। हम जब सभे कहत बाटे तो हमही काहे नाई मानब साहेब। जाओ, हम आपन दरखास्त वापस ले लेत बाय।